खुशियों का बाजा जनकपुर में बाजा, खुशियों का बाजा जनकपुर में बाजा, जनकपुर आए अयोध्या के राजा। जनकपुर आए अयोध्या के राजा, अरे खुशियों का बाजा जनकपुर में बाजा, जनकपुर आए अयोध्या के राजा, जनकपुर आए अयोध्या के राजा। अरे वाह सासू अम्मा, आज तो बड़ा बढ़िया श्री रामचंद्र प्रभु का भजन गाए, बहुत नीक लागत है। अरे अम्मा, कहबी ती है आगे। अउ तो नहीं आवत है, धीरे धीरे याद कर ले, अब सुधियाई जाई तो फिर तुमका जौन है गाय के सुनौबे, ठीक है? अम्मा होरी, बड़की अम्मा, दादी, तुम सबसे हम गुस्सा है ना आज, हाँ। का होई गा रे कलुआ? काहे खातिर गुस्सा है? तोइका रोटी ओटी नहीं दिस का अम्मा? कि चाह नाश्ता नहीं मिला? पहले बताओ, आज कौन दिन है, पहले बताओ। आज मने कौन दिन है? आज तो उ का कहत है, अंग्रेजी में संडे है और हिंदी में एतवार। हाँ रे, आज एतवार हुआ है, एतवार। हाँ, तो स्कूल तोर बंद है। ठीक है, ई घर में कहू हमका खातिर कुछ परी नहीं है, कहू ख्याल नहीं रहत है। का होइगा रे, कैसे बहकी बहकी बातें करत है, मने का होइगा? आज हम ना खाना खाब, ना पानी पियब, ना कुछ करब, चुप्पे बैठी रहब गुस्सानी दिन भर। का रे कलुआ बेटवा, काहे बहकी बहकी बातें करत है, मने काहे ना खइहे पीहे, कौन बात होइगा रे? का चाही? कुछ चाही का? पैसा वैसा दे दे, खाए पिए कुछ चाही का? चीजी उजी बाहर से? अरे वाह रे, मुँह काहे घुमाइ लिहे? बता दिया कलुआ, का चाही तोहिका? काहे खातिर गुस्सानी है रे? का चाही बताइए कुछ? आज हमार बर्थडे है, हैप्पी बर्थडे। कहू का ध्यान है? कहू का ध्यान ना रही, सबका अपने अपने खाली धंधा का परी है बस। अरे हाँ रे मोटकी, आज एके हैप्पी बाजे आए। हाँ रे, हमका ध्यान ही नहीं रहा। हाँ रे कलुआ, हमका पंचन का ध्यान ही नहीं रहा। तो तोरी अम्मा सुध नहीं देवाइसी। अम्मा से काली हम कहा कि हमार हैप्पी बर्थडे है, और कल हमार बर्थडे मनाए, तो अम्मा मिनहा कर दिस, कहिस हम ना मनाउबे रउआ बर्थडे बर्थडे। तो ई खातिर तुमसे पंचन से बताई था। ऐसे कैसे बर्थडे न मनावा जाई? मने नए नोखे हमार कलुआ हमरे घर मा है, ऐसे कैसे न मनावा जाई? घुघुटाही के कहे से कुछ नहीं हो जा, चल जा, जा मोटकी पूरे गांव बोलवा दया जाए, आज संझा कहिया पार्टी करा जाए, पार्टी। हमरे बेटवा का बर्थडे मनावा की। अरे हाँ कल्लू बेटवा, अरे पहिले ध्यान देवाई दे तू, अबे देखा तुम्हार बर्थडे मनावा जात है। अरे तुम तो बहुत समझदार हो, अम्मा के कहे से का हुआ, तुम्हार दादी है, तुम्हार बड़की अम्मा है, हम जाई पूरे गांव बोलवा दे आई, अबहिन से बर्थडे की तैयारी शुरू करी, ठीक है? अब तक खुश हो? Thank you अम्मा, thank you, thank you दादी, thank you. जाई थे अम्मा, पूरे गांव बोलवा दिए। तो टेंशन ना ले रे कलुआ, ऐसे धूमधाम से पार्टी मनाउबे, सिगरेट पार्टी तोरी अम्मा का नहीं पता, तोरी अम्मा देखते ही रही जाए, ठीक है? हम मोटकी आ तोरे बीच, तीन जन के बीच ई बात है, सिगरेट पार्टी की तैयारी होई रहे, ठीक है? ठीक है दादी, ठीक है, अम्मा से ना बताए, संझे कहिया ये इकट्ठा अम्मा देखी। कहाँ गा रे मोटकी कलुआ, सब जने तो आई गए हैं। का जानी कहाँ गए, वैसे कहे ना तैयार होइके बढ़िया से आई जाओ। अरे पुनमिया, ई डब्बा में यहाँ कौन गिपट इपट लेके आई रे हमसे बिना पूछे जाके? ये अम्मा, तुम्हरे पैसन के नहीं लाए ना, जब मामा पैसा दे गए रहे अब भाई, जब आए रहे, तब वो पैसन के लाए, टेंशन ना लियो, तुमसे 1 रुपया लिए नहीं ना, अपने कलुआ खातिर। का कहे अपने कलुआ खातिर? अबहिन मार ये ठीक कंटाप, और तोहिका आवे को कहा रहा है? आवे को कहा रहा है? जब हियाँ आयन हम, तो हमका जौन दिया कर दे दे, तोहिका कौन जरूरत रही आवे का? अरे मने कैसे नहीं था अम्मा, हतने प्रेम से कलुआ बोलाइस रहा है हमका, तब आई था ना। का बच्ची होरी खुसुर फुसुर लगाया है? अरे ऐसे का निहारा देखो, हैप्पी बर्थडे बॉय आवे वाला है। चल तोहिका घर में बताई चलाई। अरे वाह, सबका वाह, माँ पुनमिया गिपट इपट लेके आई। चलो दोस्तों, हमरी काकी दादी होरी सब जनी इंतजार की घड़ी खत्म। तो अम्मा का करा जाए, प्रोग्राम शुरू करा जाए केक काटे का? Thank you बड़काई जीजी, thank you सासू अम्मा, हमका तो पता ही नहीं रे, कलुआ बताइस कि तैयार हो जा अम्मा, सरप्राइज पार्टी है, तब जाना कि अच्छा कलुआ का पार्टी है। अरे हमार नाती आ पार्टी ना दे, चलो हैप्पी ले बाजे टू you. Happy ले बाजे टू you. अरे अम्मा होरी, काकी होरी सब जनी, अरे हैप्पी ले बाजे टू you नहीं कहा थी, हैप्पी बर्थडे टू you कहा थी। अच्छा, अच्छा, उ अंग्रेजी में ही हमका ज्यादा आवत नहीं ना, तो हम जानी हैप्पी ले बाजे टू you कहा थी। अरे बड़की अम्मा, अंग्रेजी कहे तुमका कौन जरूरत, जौन तुमका आवत हुआ वह कहो। जन्म दिवस का यहाँ हमें बधाई दिए, बढ़िया गाना गाओ। अच्छा ठीक है, देखा फिर गाई थे गाना तो आवत ही। अरे सब लोग मिलके दे रहे बधाई, कलुआ का जन्मदिन आज है, मेरे कलुआ का जन्मदिन आज है। कलुआ का जन्मदिन आज है, कलुआ का जन्मदिन आज है। मेरे दादाजी मगन मन आज हैं। बड़की अम्मा का खुशी का ठिकाना नहीं, बड़के बप्पा मगन मन आज हैं, तेरे बप्पा जी मगन मन आज हैं, तेरे बप्पा जी मगन मन आज हैं। अरे सब लोग मिलके दे रहे बधाई, मेरे कलुआ का जन्मदिन आज है, मेरे कलुआ का जन्मदिन आज है। अरे पूनमिया के खुशी का ठिकाना नहीं, पूनमिया के खुशी का ठिकाना नहीं, पूनमिया के अम्मा मगन मन आज हैं, पूनमिया के अम्मा मगन मन आज हैं, साथे साथे चटकीला काकी मगन मन आज हैं। ए पूनम, तुम्हरी खुशी का ठिकाना नहीं, तबे त इतना बड़ा गिपट लेके आई हमरी खातिर। गिपट नहीं बोला जात है, गिफ्ट बोला जात है, गिफ्ट। पहिले कहइ त सीख लियो कल्लू। अरे यार, आज के दिन तो कम से कम पूनम हमार बेइज्जती न करो, आज हमार हैप्पी बर्थडे आए। वैसे चटकीला काकी, तुम का लेके आई गिफ्ट मा, हाँ? अरे उ तो तुमका बाद में पता चलिन जाई का आया गिफ्ट मा। चला दे जा सबके गिफ्ट, पहिले खोल खोल देख तो लई के का लावा, फिर वही हिसाब से केक दीन जाई। कलुआ अच्छा मजाक कइ लिया था। अरे मजाक का होई बड़की अम्मा, सही तो कही था। अरे पहिले गिफ्ट देख ले, कइका सस्ता है, कइका बड़ा है, कइका छोट, कइका महंगा, कइका का, वही हिसाब से केक बांटब फिर। चल चल, पहिले केक काट ले, पहिले केक दइ दे, सबका खवाई दे, फिर वही की बाद गिफ्ट विफ्ट द्याहैं सब जने। ऐसा गिफ्ट द्याबे कल्लू, तुमहू याद रखिहो। अरे पहिले केक वेक काट दियो कल्लू, उकी बाद जौन है गिफ्ट लियो। त बहिनी होरी, बिटिया होरी, सब जनी हमरे कलुआ कहिया भैया बाबू लोग, आप लोग जौन है आशीर्वाद दइ दियो। आज हमरे कलुआ का हैप्पी बर्थडे टू you आए, त आप लोग जौन है आओ दइ दियो, आओ केक वेक खाई लियो। हाँ, गिपट टिपट लइके आए बहिनी होरी, ठीक है? त चला कल्लू भैया, अच्छा केक वेक काटा, सबके ओनात है, चला। ए, काट द्याबे, इतनी जल्दी का है तुम सबका? अरे पुनमिया, हमरी हैप्पी बर्थडे खातिर एक ठे गाना वाना सुनाई दे। हाँ, अपने कलुआ खातिर। हमका गाना वाना नहीं आवत है, तुम केक काटा, हम चली अपने घरे। अच्छा ठीक है, तुमका गाना नहीं आवत, हमका तो आवत, हम तुम्हरी खातिर सुनाई दे। चलो अपने हैप्पी बर्थडे मा। हो करिया करिया मुखड़े पे काला काला चश्मा, करिया करिया मुखड़े पे काला काला चश्मा, रब्बा खुदा खैर करिए, खूब है करिश्मा, काले काले मुखड़े पे काला काला चश्मा, काले काले मुखड़े पे काला काला चश्मा। ये कल्लू, ये भी तो नहीं हुआ था, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा हुआ था। अरे तो हम अपनी खातिर गाई ली ना, हम करिया हन तो करिया करिया मुखड़े पे कहि दी ना। यह कलुआ तो तहिने से नौटंकी मचाए। अरे चल, अपन जौन है केक वेक काट, सबका खवाई दे। ये कल्लू, केक वेक काट दियो, अब काट दियो, बहुत देर हो गई मस्ती मजाक करा। चलो काटो केक। ये दादी, तुम हमारे साथे केक कटावे, चलो इधर। ले चलो आई गन, काट केक। हाँ दादी अम्मा, हाँ, ला, चक्कू को कहाँ लाया, केक काटी? अरे वही में बेटवा प्लास्टिक वाला जौन चक्कू हुआ तो वही में लाग केक मइहाँ देख ले। और कैंडल वैंडल जलाई दे, ओके बाद बुझाई के, ओके बाद हम पंचे कही हैप्पी बर्थडे टू you, ओके बाद काट। जा छोटकी, जा करवाई ले जाए। का जानी त एमा कुछ दिखात नहीं, माचिस वाचिस कहाँ है? अरे देख वही छोटकी, वही माचिस वाचिस वही घुसी जात है केक मा। हटा, तुमका ना मिले कुछ, हटा अम्मा, हटा, पछा रहा, हम बहन करी जलाई था पे। आ पूनम, पूनम आ रही है, तई हमें साथे केक कटवावा। पूनम काहे केक कटवावा है? तुम्हरे घर की तुम्हारी दादी है, तुम्हारी बड़की अम्मा, सब कहूँ है भी काहे कटवावा है? अरे सासू अम्मा, हम तो मजाक करी थे।